यतना जनी हइन घरे मा, महतारी बिटियो, ना कहिहैं कि लाओ जौन है लकड़िन कंडा धई दी जुहाई के, और कम से कम अइहैं खेतवा से बनाई लइहैं झट पर। हैं? लेकिन जौन है महतारी बिटियो हरदम कहूँ घर दुआरिया रहिहैं, कहूँ बतलात रहिहैं, झूठहियो न कहिहैं लाओ झाड़ुए लगाई दी, नाहीं चार ठी बर्तन परा बा लाओ उहे माँज देई। का हमहिन अकेले खाई थी? यस जियरा जारी हइन दुनो जनी। फूँके लायक बा हमार मनसेधू, जब आज अगर हमार कहा मानत हुअत ना, तो आज हम ई गत का ना पहुँचित। भैया बहिनी, आपे सबही बताओ, अब ये देखत ही है ना, अबहीं ये खेते से आएन है, लालटेन जलाए, ओकरे बाद मच्छरदानी लगएन, हम कहेन गधारे जौन है सोवे उबे होइहैं तो अपन सोए जइहैं, नहीं तब पी पी करिहैं तो वहू जौन है खाना बना के बीच में से उठे के परे। ओकरे बाद आएन बर्तन माँजेन जल्दी से। और हमार नंद यहरी वहरी घूमत ही, पता ना कहाँ चली गई हैं उहे। बूढ़ा वे दुआरे बैठी हैं, लेकिन जब कहा कि एको टहल अगर कई दिए, और तोहरे सबही कहा थे कि हाँ जौन है मोटका जिज्जी जौन है अपने नंदिया के देखे बरत हिन, नंदिया के देखे बरत हिन, बुढ़िया के देखे बरत हिन। अब बतावा हम काव करी, घरे करी बहिरे करी, हम कहाँ करी भगवान? रमवा के मर्जी के एको बार हमका टाइम ना मिलते कि हम फुर्सत कइली, जानत है? दिन में इतना बड़ा दिन हुअत है, जो कहा कि हाँ एको बार आराम हम कइली दुपहरिया तिपहरिया। खैर, तोहरे सबके लगाए नाय बाटे, जो हमार नंदिये बुढ़िया बुरैया ना करत होते तो का करे जौन है, कहबे करते तोहरे सबही, कौनो बात नाय ना। मूड़ भे करा, पेट भे खावी है। एक ठे बिटिया बिदा कइ दिहे हैं न, उहो ना जल्दी आवे पावत अपने सास ससुर के मारे। एक ठे बेटवा के बियाह करेन, पतोह रानी हरदम अपने नैहरेन पहुँची रहत हिन, ना बुढ़वा बुढ़िया के सुख मिला, ना परानी के सुख मिला, न बेटवा बिटिया के सुख मिलत है, अब न पतोह के सुख बाय। जो कहि दिया फोने पे कि हाँ चली आवा, कैसे काव करी अकेले, कहिहैं अब तक कैसे करत रही हो, तो पट्टे तो जवाब दियत हिन। हमरे ससुरहा पतुआ की जौन है आज तक का अपने बूढ़ा का जवाब ना दे पाई थे कि काव कैसे। नई नई आवत जात रहेन है, यक्के बार मुँह खोले रहे, का जनी का बाटे जवाब दे दे रहेन है, मार मुँह पकड़ के ऐंठ दे रहिन हमार बूढ़ा। आज के पतोह है, यस कहि पइहैं? यस कहि दिए ना, और ससुइया ऐसे पकड़ लिए, तो ससुइया के नटिया पकड़ के दबाई दिए, मरी जाए। मरे ससुरा ना बोल पाएन है, तब आज नहीं भइलई गएन है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है वो? हाँ? अभी ये कहाँ चली है बड़की जिज्जी करत? आई हमार टहल बढ़ावे। हाँ दखिनहा आवा, यह अंगना में हई अइनी, चली आवा। का करत हऊ बड़की जिज्जी? अरे बहिनी, है मसाला वसाला पीसत रहेन है, गदा बेरिया होइन गे बा, देखते यहाँ सांझ होइ गे बा, टाइम कहला जल्दी जल्दी बनाई ली। हाँ, बनाए फुर्सत है बाय, नाहीं तो गदहरे सोए जाथिन तो खाए नाही उठे उते। गदहरा, अरे जिज्जी, तोहरे तो एक ठी बिटिया बेटवा रहा, ओके बियाह शादी कइ दियो, अबहीं पतोहियो के नाही बाय, अबहीं ना बिटिया के बाय, तो कैसे गदहरा? जा दखिना, अरे हमरे नंद जौन है, उनका एक ठी बेटौना आए बाय ना, तो अबहीं ज्यादा बड़ा थोड़ो बा, अबहीं 3-4 साल का बाय, तो उ सोए जात है तो उठे नाही आवत है, तो उनके महतारी जौन है घपर घपर पीटे लागत हिन, तो हम कहन लाओ जल्दी बनाई ली, नहीं तो बेचारा मार खात रोज। अच्छा जिज्जी, हम तो कही कौन गदहरा होइ गया। हाँ, नहीं तो। और बताओ दखिना बहिनी, बैठा, बैठ तू ना, ये मसाला पीसत रहेन है। काव बैठी बड़की जिज्जी, एक ठी बात सुनेन है, जौन है उहे दिमकवा में एकदम नाचत बाय। हम कहन जाई बड़की जिज्जी से समझी कि सही बात ही है कि झूठे आए। कवन बात बहिनी? हम तो नहीं जानी थे कि कौनो जैसे बात हुआ है। अरे बड़की जिज्जी, ये सुनेन है कि जौन बहिरा काकी है ना, जानो चीन्हू नहीं पावत है कौनो मनई। और यह सब कहत बा, नहीं सुखे मिला रहे, नहीं कहत रहे हमसे कि जौन है दखिना भौजी, ऐसन बात ही है, बहिरा काकी के पहचान नहीं पावत ही है। और उनके बिटिया उटिया आई है लखनऊ वाली, वनहु के ना पहचान पावत ही है। और जौन है केहू के ना पहचानती है। और वह पानी जौन है चम्मचे से पियावत है, वह उगिल देती है। और यह कहत रहे सुखे कि जौन है आज रात अगर पार होइ जाए तो जान लिया बहुत बड़ी बात यह है। आहि रे मोरी मैया, जा बहिनी सही, हम तो जानिन नाही पाएन बहिनी। हाँ बड़के जिज्जी, फुरै सुखे भैया कहत रहे और चलती हूँ, हम कहेन टाइम हुआ तो चली देखि आई, तो नहीं तो देखाऊ के ना पाउब। अब मान ला कुछ होए हवाई जाए तनी रात में, तो फिर यही हुए कि जौन है का बताई, अब हमरो खाना पीना बनावे के बाय, तू जुटी यहाँ, अब कैसे काव करी, कुछ समझ में नाही आवत बाय। ई तो बहिनी हम बड़ी दुविधा में पड़ी गए, अब काव करी अब हम। अच्छा हे दखिनहा, तोका हम एक बात बताई, तू जौन है सीधे ही कहीं सरक ला और चला वहीं उनके मुहारे मिलियो, ठीक है, सुकई के। अब अब्बे हमहू अब्बे झट्टे आइत है बिना बूढ़ा के बताए, चुप्पे से आउब। अब दोनों जनी अब्बे साथे निकरा जाए ना, तो अब्बे जान जाइए कि कहूँ जाती हैं। तो अब्बे ना बहिरे घूमे के बहाना कई के अब्बे आइत है तुरंत, ठीक है, और वहीं तू हमका मिलियो। चली देखिए बहिनी, अब न सुने होते तो दूसर बात है, लेकिन जो सुने पर अगर न जा तो जान ले पछताइन हुए, जानी बहिनी। चला चला, ये के निकला, अब्बे आइत है, 2 मिनट लागे खाली हमका। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, हम चलित हैं, जल्दी से आयु लेकिन। हाँ हाँ बहिनी, हम भगते आइत हैं, चला चला।